जिज्जी, देखियो बूढ़ा कहिया। अरे हमार जिज्जी, शुक्र मनाओ सुबहिया खनवा बनि गई रहा। हाँ, नाहीं तो मारे भूख के छटपट छटपट करा जात। अब जल्दी जल्दी खाई लो जिज्जी, अब चलो दुई कुहुक रुआवा जाए, 10 मनई दुआरे आवे, ओकरे बाद फिर आराम करा जाए। ठीक दुपहरिया भर, ओकरे बाद फिर दुई कुहुक रुआवा जाए, जब केउ नात बात आई जाए। नाहीं भाई, आराम आराम नाहीं करे के मिली। दोई मनई वहाँ बैठ के परमानेंट रुआओ, जानियो। और जब नात बात के आई जाए तो जान लो सबका रुआवे के रही 10-15 मिनट तक के। नाहीं हमार जिज्जी, हम तो कही तो चलो दुई कुहुक रुआई लिया जाए टाइट होए के बाद, और ओकरे बाद बैठ के बतुआवा जाए। और जैसे कौनो नात बात देखा जाए आवत, तैसे जो दूरिये रहे तैसे खूब जोर जोर से रुआवा जाए जिज्जी। हैं, और ओकरे बाद कुछ देर तक रुआवा जाए, ओकरे बाद फिर चुपाई जाए। आखिर जे आ रही थी कितना देर तक रोई? बहुत मोर्चा संभारी तो 15 से 20 मिनट, ऐसे ज्यादा नहीं रोवे पइहे केहू। बड़की जिज्जी, एक झोंक तो चलो इतना रुआवा जाए कि पूरे टोला के मनई आई जाए। आई जाओ दखिनहा, हमरे तो रोवही के नाई आवत, काव कही के रोई। हे ललका जिज्जी, रोवे तो हमरहू नाई आवत है। काहे सही, हमरे दादी जान लो मर गए रही, हम छोटे एक्के रहन तो रोइबे ओइबे करबे नाई करन। ओकरे बाद अम्मा देखा तो सब जिंदा ही, हमरे के मरबे नाई करन नैहरवा महिया। तो हमरे रोवे तो नाई आवत कि कैसे रोई। खाई लियो दुइनों जनी जल्दी जल्दी और चलो हम रोवे बताई थे कैसे रोवे के है। हमरे बहुत मेरा आवत है रोवे। हे जिज्जी, हे एक दुई मेर बताई दो हमार जिज्जी, ताकि और बीचों में ना मौका पाओ बतावे के, तो हमरे सब तो अपन हिंचे रही। अरे सुन सुन, एक दुई मेर का हम शुरू से बताई थे कैसे रोवा जात है। ये छोटवा लड़के रोवत है जवन परा रहत है खटिया पर, तो वैसन रोवाई रोवत है कि महतारी वन्हें उठाई लिए थी कचाई के, जैसे कहीं कहाँ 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 रोए है, पूरा घर बेचारा परेशान है, तो उन्हें मजबूरी में उठाई लिहिन। और एक ठो लड़किया रोवत है, जब बड़वार हो जात है, मेला ठेला जात है, कोनो सर सामान आ जात है, कहीं अम्मा एका अम्मा खरीद दियो, हाँ, हाँ। तो जब ई बांसुरी बाजत है तो लड़कन के खिलौना उलौना तो मजबूरी में खरीद दे के पड़ता कि दादा, दादा कर मुँह चुप रहा है, सामानवा खरीद दियो। अब एक ठो जैसे बिटिये विदा उदा हुआ थी, तबो रोग तो मजबूरी में रोग परत है। रो ऐसे केउ चाहत नाहीं कि हमार मेकअप वही खराब हो जाई, लेकिन रोग परत है, काहे से समाज रहत है तो देखावे परत है, नहीं तो बाद में काकी अपने घरे गई, "अरे जाओ बहिनी, विदा होई के बिटिया, तनिका आँख नहीं पसीजा, घपर घपर ताकत रही।" और टोला मोहल्ला के चार मेहरारू, चार बिटिहनी, चार भौजाई आवत ही खाली यही देखे मारा कि देखी रोवत कैसे ही विदा हुअत, तो वहू रोग परत है। अरे हमारी अम्मा हो, अरे हमार काकी हो। तो ये महा जनती नहीं, आंसू भले ना निकरे, काहे से मुंह मुने रखल चिल्लाही के रहत है, आंसू वैसो नहीं निकरत है। हाँ, तो पूरा फोर्स से चिल्लाओ, ठीक है, खूब तेज तेज, जितना तेज चिल्लाए पाओ उतना तेज चिल्लाओ, ताकि गांव का मनई जाने कि हाँ बिटियावा रोवत ही, दुख है, अपने ससुररिया जात ही, और जबकि कौनो दुख नहीं रहत। हाँ जीजी, तो जैसे तू बिटिया नहीं हो तो बिटिया रोते हैं, महतारी के रोक हुए, तो वही कैसे रोई है? अरे उनहु सुन लियो, जैसे अब महतारी के रोक है तो कहिए, "अरे हमारे बच्ची, अरे हमारे बहिनी, ए भैया, ए जोन सामान कुल धरा है, का कुल लदवाओ बच्चा, लदवाई दियो, अब तोरई सब आयो। हाँ, एक रोटी तोरई सब बनाई के देबो तब हम खाए पाई। हाँ, भैया, अरे पूरा लदवा दो भैया, पूरा लदवा दो, यही लागे हम, ताकि बिटिया पहुँचे तो कुल सामान तुरंत ही पहुँच जाए पीछे में। हाँ बच्चा, अरे देखा ही, तार बहिन हुआ है।" अरे हमारा बहिनी, अरे ए दुलहिन, मेकअप वाला कुल सामान धरवाई दियो, नहीं बच्ची जइहे तो मेकअप कैसे करिए? देखो कौनो चीज भुलाए के नहीं चाहिए। बच्ची अपन बेदिया तनी आलपिन ठीक से लगाए रहो ना, गिरे ना पाओ, ध्यान रखियो। वहाँ पहुँचते वहाँ मैं देख लियो अलमारी में कुल गहना है कि नहीं है। अरे हमारी बहिनी हो, अरे मोरी माई, अरे दादाई, अरे हमारे बच्ची। का करी अम्मा, पठवे के परत है। अरे जीव का जान लो एकदम टुकड़ा हुए। हाँ अम्मा, हमरहू सब तो कहीं बिटिया रहन आयन है। अरे जीजी, हाँ, और जैसे कि मरी हर जाए तब कैसे रोवे? जैसे बूढ़ा मरी हैं, ठीक है, तो ओकर एक राग होत है रोवे कहिया, और वही राग महिया जौन तुम्हें कहे कहे, तुम्हें परेशान किए ही, तुहे रुपया पैसा नाई दिहे ही, तुहे ढंग से करई खाई नाई देत रही, खाना पानी टाइम से नाई देत रही, तो वही राग महिया उ कुल रोए ढारो। और जैसे आपन महतारी मरी हुए ना, तब वो दूसरे राग से बिल्कुल जान लो चिल्लाए चिल्लाए रोओ कि जब तक गटई ना बैठी जाए। नाई, नाई जिज्जी, बूढ़ा वाला बताओ, बूढ़ा वाला। हाँ, तो जैसे बूढ़ा मर गई तब ऐसे रोक है। अरे हमारा बूढ़ा हो, अरे हमारी बूढ़ा जब तक जीव तब तक सुख से ना रहई दिहु हो बूढ़ा। दलिया अउ चौरा नापी नापी दियत रहिउ हो बूढ़ा। तेलवा कई डिब्बवा बिचल के घर में लुकुआवत रहिउ हो बूढ़ा। एक पौआ तेलवा में 15 दिन सब्जिया दलिया छौंकुआवत रहिउ हो बूढ़ा। अरे हमार जिज्जी, यह मेर रोवे में तो इंसान पूरा कवि होई जात है, सारा कहानी कविता के रूप में कही ढारत है। अब यहाँ एक प्लस पॉइंट है ललका दखिनहा, जान लियो, यह तू जवन भी कहबो ओकर प्रतिक्रिया केहू नाई दी। ठीक, बूढ़ा तो पहली बात देवे नहीं करिहैं और बूढ़ा देर रहत है, तो अपने आप के अच्छा साबित करे के बहुत बढ़िया अवसर मिलत है। ठीक, कि अपने आप का बहुत अच्छा साबित कर दियो। हाँ, हाँ, जिज्जी, ऐसे रोए रोए कहावी तो बहुत अच्छा तो साबित हो जाबो अपने आप कहिया। हाँ, ना, ना, रोवे वोवे कहिया सीख लियो। अबहीं मरे ना, हम प्रतिक्रिया देख ले हई। अरे अम्मा, तू? हाँ, हाँ, हम। देखा, तनी हमरे चक्कर का आवाइगा, तनी देर से उठन का, कि तोहर सब तुरंते मनावे लागे कि भगवान इन्हें बटोर ले जाओ। अबहीं हम मरे नाई, हम जिंदा है। तोहरे तेन का तेनों जने का 84 कर दिया अब हम। अरे अम्मा, गलती होइ गई अम्मा, गलती होइ गई अम्मा। ऐसन कोनो बात ही नाई रहा अम्मा, बासी खाना धरा रहा। ना, ना, अब तोहरा सब घर से निकरो, घर से निकरो, हम घर में ताला मारब। और सारा खेत और सारा घर हम अपने कल्लू नाती को नाम लिखब, ठीक है? तोहरे सबको सब निकरो, एक धुर ना देब, एक धुर। ऐसा ना अम्मा, गलती होइ गई अम्मा, बहुत बड़ी गलती होइ गई। नहीं, नहीं, गलती नहीं भा। निरहू कहाँ गए? निरहू कहाँ गए? हाँ, आज उनका करनी मनाइ देब, आज ना डांट सोटा मारब ना, कि उनका हाथ गोड़ हम तोड़ के बैठाइ दिया। हाँ, हम लड़कन का डराई तो नहीं, बहुत मारी थे। तब्बे तो मनाई थी कि तू मर जाती तो ठीक रहा। ये कलुआ दहिजरक पूत हमें जान बूढ़ा के सीनवा पहिया पटक पटक हथवा रोई सोई तबई बूढ़ा जागी हैं। हाँ, नहीं तो जगती ना। चलो कल्लू बेटवा, चलो। अब हम तुम्हारे नाम पूरा बैंक बैलेंस कर देते हैं।